अरे यार नाना, हम कहते नीचे से चढ़ी ना। अरे नाती, ऊपर से चढ़ी ना। नाही, नीचे से चढ़ी। अरे नाती, ऊपर से चढ़ी ना। ला फिर तू चढ़ावा। नाना, तू पागल है का? हम कहत ही नीचे से चढ़ी। अरे नाती, ले तू चढ़ाई ले। अरे नाती, ऐसे ना मार हमरे साइकिल, बहुत प्यार करी थी। ला तू ही चढ़ावा फिर। अरे नाती, हम जान के काहे नहीं चढ़ती है। ग्रीस नाहीं दी। ना, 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 नाती। तेल नाहीं दी। ना, ना, नाती। तो फिर? हम चश्मा नहीं लगाए, रुका लगाई तो छेद मिलाई। लगावा चश्मा, देखी चढ़ावा तो कैसे। चढ़ी जा हमर जोगिनी आई रानी, तोहका दोनैया पर के नाश्ता खियाई नाती। अरे नाती, पगलाइ गया का? अरे नाना, एका कबाड़ में 200 के बेच के नई मोटरसाइकिल ला। अरे नाती, अब तहार बियाह करब तुहिन पउबै। अरे नाना, हमरा तो शरम लागत ही है। नहीं नाती, अब तहार बियाह करब तुहिन एसी पाऊ। खूब फ्रिज बउआ। हाँ नाती, कूलर मिली, टीवी मिली। नाना, पीछे तू चढ़ावा, हम आगे चढ़ावत ही। जानता है नाना? हाँ नाती। बियाहे में हमरे दुल्हनियो मिली। हाँ नाती, तोहरे बियाहे के हम बहुत दिन से इंतजार करत रहे। काहे नाना? तोहरे सासू माँ के छेड़। नाना, सासू माँ आटी इज्जत से। नहीं नाती, ना छेड़ब, ना छेड़ब, मजाक त कइ लेबे, मजाक त कइ लेबे। इज्जत से नाना। हाँ नाती, ना छेड़ब, ना छेड़ब। ले नाती, चढ़ के चैन। एक बात कही नाना? हाँ, बोला। अगर ई तहर साइकिल एम्बुलेंस होतई ना, मरीजे मर जाते का जात जात। अरे नाती, हम ई साइकिल 20 साल से चलावत ही नाती। त का उखाड़ ले है? अरे नाती। यही देखा मोहे गरिया के चला अरे नाती, अरे नाती। देखा लड़किया लड़किया अरे नाती, अरे नाती। No, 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 no. Tension ना नाती, हम चढ़ाई देते, 2 मिनट में चढ़ाई देते। अरे का घंटा चढ़ाई देबा, चला 2 घंटा ही ना, फिर खड़ा हो। A few moments later. अरे यार मुखिया जी, आजकल गांव बहुत आतंक चलत है। का भा हो? ड्रोन से आजकल चोरी होत है। तोरे क्या चोरी भई का? अरे हमारे पड़ोसी क्या चोरी भई। अरे पड़ोसी के छोड़ा, आवा चला सुगन गड़िया देख के आई। हाँ चलो। अरे छुट्टी लेके गाड़ी धरा आई जा बलमुआ, नाही त विपत बड़ियार खड़ा बा। सुगन, अहो सुगन, कहाँ हो? अरे नाती, केहू बोलावत है? हाँ नाना, सुअर सुअर का आवाज आवत है। नहीं नाती, सुग्गन सुग्गन के आवाज आवत है। जा देखिया तू, जा देखिया बा। सुग्गन का बुलावत है नाना, जा तू देख के आवा। नहीं नाती, जुआ चला देखिया बा, हम तो ये चैन चढ़ाई ली नाती। नहीं नाना, हम चढ़ाई देते, तू जा देख के आवा। नाती, हमार मूड़ा खराब तो मारी देबे हम। ला मार के देखावा। नहीं नाती, तू मारी दे, पक्का मार देबे अब। ला नाना, तू मारा हमका। नाती, तू रोकबा ना फिर? अबे फूट फूट के पटक पटक जान दे देबे है ना वही। नहीं नाती, नहीं नाती, जा तू देख जा सुग्गन के। जात ही नाना। आपका क्या नाम है? आपके गांव क्या नाम है? आपका आधार कार्ड नंबर क्या है? आपका राशन कार्ड नंबर, आपका पैन कार्ड नंबर, आपका एटीएम कार्ड नंबर, आपके गांव का नंबर, आप भी कौन सी कलर की साड़ी? मुखिया जी पा लागी नाना खिया रे, कहा थे मजाक करते रही, एंजॉय। अरे लखन भाई, तू तो हमारे बचपन के दोस्त आवा, गला मिल ले। अरे मुखिया जी, उससे सिद्ध करत है, कहा तो आज के मार दे। अरे जा दे, गड़िया के सौदो हो जाए, मैं भाई का बताई थे। अरे नाना। अरे नाती, आदमी खानी आवा, हाथी खानी आवा था, ओइसन दुबराए पतराए गई, देखा ता तब। अरे नाना, कहाँ दुबराए पतराए गए, तू तो जवान है। अरे नाती, के आए रहन है? मुखिया आए रहन। हाँ नाती, मुखिया जी से अपन गड़िया बेचे की बात कर रहे हैं ना, ई मारा आ रहे हैं। आ चला तहीं देख चला, ले। चला, चला। अरे मुखिया जी, अब ये गड़िया है का? हाँ, ये गड़िया है, नंबर 1 की गड़िया लागत बा ना। हाँ मुखिया जी, गड़िया ठीक है, पर मैं जंग लग गा। अरे का भा लखन जंग लग गा है? तब पुरान दुल्हन, पुरान सामान पे ज्यादा बहस ना करे के चाही। अजी घंटा नहीं बहस करे के चाही, हमें हेडलाइट लगवावे का है, टायर बदलवावे का है, मडगार्ड लगवावे का है, हमें हारन लगवावे का है। अरे तब का भा लखन है का, हम डेंट पेंट करवाए के एकदम नई दुल्हन बनाई देबे। आवा चलेगा पीछे देखी तो। चला। अरे नाती, हम पढ़े लिखे ज्यादा नहीं है, तो ओका जौन रहे रेट बढ़ के चल बतावा क्या है तो कहाँ। ठीक है नाना, हम 1000 के नीचे ना बेचब। हाँ नाती, इतना बताइ दे, अब चला पहले दिखाई उनका हाँ, के। चला देखा। सब कुछ तो ठीक है मुखिया जी, पर इनमें 10-20 किलो ग्रीस लागी। प्रणाम मुखिया जी। खुश रहा, खुश रहा। गाड़ी तो हमका बहुत पसंद आए सुग्गन, बस एकरे बारे में दो चार खासियत तू बताई दे हमका। नाती, अब तू बतावा। का नाना? इनका गाड़ी के बारे में तू बतावा अब इनका। ये गाड़ी के दो पैर है, ये 12 लीटर दूध देती है, एकरे सुंदर एक स्वच्छ पूंछ है, इसके दो सींग है बड़ी बड़ी, इसके अरे नाती, गाड़ी के बारे में बतावा क्या है, थक बारे में नहीं बतावा क्या है। अच्छा नाना, ये गाड़ी बहुत अच्छी चलती है, ये बहुत तेल पीती है। अब नाना बताइए। हाँ सुग्गन, अब एकर बारे में तू बतावा। देखा मुखिया जी, हमार गाड़ी एकदम मस्त है, चाहे आगे से देखा चाहे पीछे से देखा। अब हमार नाती बताई। नहीं बताओ बे। गाड़ी आगे पीछे सुंदर है, ये अगली बगली सुंदर यह है। और अब हमरे नाना बताइए। अब रहा इधर, तू बतावा कि अब रेट बतावा। Rate, rate. हाँ नाती, रेट, पैसा, पैसा, पैसा। हाँ, पैसा, पैसा। हाँ नाती, बतावा इनका लोग के। नाना भाई, कोनो गुड़ा भाग के लिए तो बताई। रुका बताई। कहा थे नाना, ई गड़िया 40 लाख बताई दी। नहीं नाती, बहुत कम है, और बतावा। 1,20,000 बताई दी। हाँ नाती, ऐसे बताई दा, ठीक ठाक रेट बताया जाए, इनका लोग के समझ में आ जाए नाती। ठीक है नाना। अब होता है भाई। हाँ, हाँ, मुखिया जी, तय होइ जाई। रेट बतावा, रेट। मुखिया जी, गाँव का आदमी है, तोहरे नाते ज्यादा ना बताओ, 1,20,000। तो कमीने सारे, 1,20,000 में कितना जीरो हो जाना थे, इतने में तो पूरा गाँव खरीद लेबे। देखा मुखिया जी, तनिक का रेट बता दी, आज तक गाड़ी दे लगे। बतावा लखन भाई, हम तू एक्के क्लास में पढ़े ना। हाँ, हाँ, रेट पे हम जाए जाए। 10-20 रुपये कम दे दे। हाँ, हाँ। चल सार, चल इधर, चल।